अरे ये मोरी मैया हो, देखा दादा, उ तो राम होस के, राम होस के घरा तक पनिया पहुँच गए दादा रे दादा। हमरे घरा के जिज्जी, अब बड़ा डर लागत है दादा। वैसे भी हम अपने नैहर में कहियो पानी वानी नाई देखा रहन जिज्जी एतना, कहाँ से हमार नैहर बड़ा ऊँच बा ना जिज्जी। हमार ना जानी कैसे काहे का देख के बियाह कर दीन, खाले गाँव में राम जाने जब जब पानी बरसे तब तक हम भर जाता घर तक। जिज्जी, हमार जीना मुश्किल हो जाता हो। हाँ जिज्जी, बरसत हो, कैसे जियब हमारे जिज्जी हो। राम जाने जैसे पानी आवत घर के लगा ना, हम इतना चिल्ला चिल्ला रोए थे, इतना चिल्ला चिल्ला रोए थे जिज्जी हो। ऐसे दो दो तीन तीन दिन बेहोश रहे थे हमारे जिज्जी हो, तो भगवान, भगवान हमें बचा लेथिन। हाँ जीजी, हमरो नैहर में घर रहा दादा, बरसात होत रहा, लेकिन कब्बो कब्बो आज तक हमरे दुआरे तक पानी ना आइ गया। यह गाँव राम जाने दुआरी दुआरी सबके पानी चल जाता, फुकनी पर यह गाँव में दादा। राम जाने हमरा यह डर लागत है ना कि खाली खाली हऊ जोकियन के जीजी हो, जोकिया धई लेती ना, राम जाने छोड़ती ना, कुल खुनवा चूस लेते जीजी, बड़ा घिना लागत है। अरे जा डरपकना लोग, जैसे बुद्धि नउआ बाटे ना, से बुद्धिया बाटे जा भतरा काटा लोग, हैं? मने हो देखा दादा, इतना दिन से तपत रहेन, तपत रहेन, पानी ना होई बरसा है, कहत रही बस पानी बरसे के, पानी बरसे, भगवान काज नहीं कहा है, पनियो नहीं बरसत बाटे, और जब बरसत बाटे तेरा छछनात बाटे भौजी लोग। हम्मे तो राम जाने बड़ा नीक लागत है, इहे जो कहत है छपकोइया माली छपकोइया। अब बाटू हमारे जिज्जी गजब के हऊ दादा, हम्मे तो देखे देखे चक्कर आवत बाटे, तू कैसे छपकोइया मरबू हो? हाँ जिज्जी, ऐसा लागत है ना कि ऐसे हमरे अब बेहोशी हुआ कि हम गिर जाब जिज्जी हो। हमरे बस के बात नहीं है दादा, के किनारे खड़ा रह, ना तो देखत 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 बस गनगना को हम कहूँ घर पे से फेंक उठब जिज्जी, तो का हुआ हुई? अरे ये माई लोग, कौनो नदी नाला नाई होठी बाटे कि गिर जाबू निकलबू नाई है। अरे खेतवा हो रे खेतवा, ये तो तोरे गोड़हरिया तक पनिया नाई, खाली कमरिया तक पनिया जाने माई, पूरा मुड़िया नाई भीज जोन डराते है। अब ढकेल देते गुस्सा लगी है नाही तो। कि अब की सावन में सावरिया मुड़का नैहर नाही जइहैं ना, कि अब की सावन में सावरिया मुड़का नाही नैहर जइहैं हो। अब की गाँव में बढ़िया आए बा, अब की गाँव में बढ़िया आए बा, ललका देखना हा कर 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 नहुआइब, ललका देखना हा कर डूबो डूबो नहुआइब, कि अब की सावन में सावरिया मोटका नाही नैहर जइहैं हो। हाँ? आ जाओ हमारे दीदी, हम जात है दादा, ई में करत हो, हाँ, नाही ता। दीदी हो, का ते राम जी ना पकड़म छोड़म नहीं, अगर ढकियल दू बता देते दीदी, हम भाग लेते, भाग लेते, हाँ। भतरा काटी, अगर भाग जाऊ तो जाने भगवान काटे घिरा के नहीं पड़ के ना तो कहू का कहत रही मटकना, हाँ। बहुत डर पकड़ी माई धरे बाटे, हाँ। कही थे जो हमरे साथ रहा के तो डराया ना का, ठीक बाटे? जहाँ हम हई वहाँ कुछ नहीं होई। अरे हमारे जीजी, तब जीजी हम भरोसा नाहीं कर सकीत। आजकल के जमाना में जीजी, कैसे कैसे हम भरोसा करी हमारे जीजी, कह नाहीं पावत है भरोसवा। जा घुघटा, जिंदगी भर है एक हाथ के घुघुट निकाला है, उसे घुघुट खाने दिमाग तो रह गया बाटे, हैं? कत्थुम कत्थुम नाहीं है घुघटा रहा। खाली खाली काजल लगा लेबू, लिपस्टिक लगा लेबू, पूरा गाँव भर में घूमबू, आ पानी से बढ़िया से डराइबू माई हमार। अरे सामना करो, सामना डट कर जिंदगी से, ठीक बाटे? हाँ। अरे हमारे जीजी, हम मौत और जिंदगी के बीच में लड़ लिए हमारे जीजी, लेकिन ये पानी अपने बीच में ना लड़ पाए जीजी। हाँ। चुप! जिज्जी हो, जिज्जी हो, कारण कह के लात केतना इनके ऊपर बढ़िया आए बाटे। हाँ, मने अब कहूँ दूसरे गहे लोधवा हुआ तू, सगर कोनिया हुआ तू, अरे हमार ददई हो, वहाँ कुल एतना टपहा पहम पानी भरा बाटे कि राम जाने तोहरे जुरते जुरते बेहोशी आ जाए, जुरते हॉस्पिटल में एडमिट होत पड़ते। ई तो पड़ गए थोड़ा अच्छा खासा उचासे गाँव में, ना तो वह दुर्गत होत, तोहरे सबके वह दुर्गत होत ना। हम तो रहित नहीं करे क्या, तोहरे सबके एक लोटा पानी, पानी नहीं देवा रहत, जो में तो से के आदत बा। अरे भगवान से हम तो यह मनाए था दादा कि हमरा जीजी जैसन सहेली दिहु, जेठान दिहु दादा, जिंदगी पार करवाए दी है, लागत है ऐसे ऐसे। हाँ जीजी, कब्बो कब्बो छोड़ के हमार जीजी ना जाओ बनवारी भैया के लगे सहरे गहर ना जीजी हो। हम तो नौजवा में यह सुनन है कि पहिले पहिले जितना 20 साल से पहिले है बारिश भय, उतना खूब झमाझम बारिश भय, झमाझम। सबके लागत छत पे बैठे के पड़ी, छत पे। अरे ये हमार जिज्जी, ऐसे ना बोला दादा, हम बहुत डराए जाब जिज्जी हो, हार्ट अटैक धइली, मर हर जाब हमार जिज्जी, हमार लड़के बड़के अनाथ हो जइहें जिज्जी हो। चुप रहा तो घुघटारी, तोर लड़के बच्चे थोड़ी ना अनाथ होइहें, हम तो हइये हई। अरे ये हमार जिज्जी, तू तो चाहेलू, तू तो चाहेलू कि हम मर जाई ना जिज्जी, तू चाहेलू दादा, चाहेलू कि मर जाई। जा घुघटारा, का तुम ना घर ही खाओ ना घटवे के है। मजा मिले नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, राजा जवन मजा बरसात के पनिया में, राजा जवन मजा बरखा के पनिया में। हमार जिज्जी चला, हमार लड़कवा रोत है जिज्जी, चला, चला जिज्जी, यहाँ नाई रहवा, नाई ता। चुप रहते मना, इहे देखे आयन है दादा, रतिया रतिया से हमार अखिया तरस गए रहे, देखी केतना सबके खेत भरा बाटे दादा। यही नाते तब तोहसे कली अगले के आयन, हमार जीव लागत नाई रहा रात से, बाप रे बाप। कहन कब कब सबेर होइ जाए, देखी गम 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 बरसत है राम जाने रात भर के हम का बताई। राम जी केतना तला तल केतना ई कुल ऊँच रहा देखत है ई कुल खेतवा। या बाप रे बाप, केतना भर गए रे हमार दादा। ए मोरी मइयन हो। भैया बाबू लोग, वीडियो अच्छा होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो। और हाँ, कमेंट में बता दियो आप सबके गाँव में एतना पानी बरसा है भैया बाबू लोग। हमरे गाँव तो झमाझम बारिश भा है, एकदम रिकॉर्ड तोड़।